चिल्लात है, गला फाड़त है, हाँ? ई सिलेंडर खाली पड़ा बा, हम चूल्हा में थोड़ी ना खाना बनउबई हम। पता नहीं का चिल्लात। अरे भौजी, का निचवा गिरत बा रे? तोका चितवात नाई बा, आज कई रोज से गैस खाली पड़ा बा, हम चूल्हा पे खाना बनउबई का हम? अरे तो का भा बा, चूल्हा पे बनइ ले ना। तोहार दिमाग खराब होइ गया है का, हम पूछत ही? हे भगवान, हमार दिमाग खराब बा, तोहार दिमाग खराब? तोका तो हमेशा चापे के चाही। खाना न खाब तो कैसे जियब? चपोर्रो ना बूका करा हमसे, ठीक है? हे भगवान, तोहार दिमाग खराब बा भौजी, का बोलत ये तोहरे कुछ समझे में आवत बा? हमार दिमाग खराब बा? और का गाँव वालन खराब बा? होइ सकत है, ठीक है। का होइ सकत है? देख ले भौजी, कौनो दिन गुस्सा लाग जाए ना, भैया त ना मार सुधार पावता, हमइन तोहका मार सुधारब, जान ले। तू हमका सुधारबा? तोहार कमाई खात है का जौन तू हमका सुधारबा? हमार कमाई ना खात, याद का ये ज्यादा बोलबू तू? और का, हमार भाई चलत है, ठीक है, देख लेबै सबके हम। देख लेब हम सबके दहिजरू के नाती, जब पेले के पावत अढ़ाई सबका देख लेबू ना। और का? कैसे रे, रुका बाबू, बताई तब। उचार ले जौन उकाड़े कोई हमसे, ठीक है? उचारब ना, तहार पूरा खानदानवा जाने। जा, जा, जा। बाबू से बताओ। हाँ, जा बताई दे, जा। ए बाबू। का बा रे? बाबू। का बा? भौजी के समझा ले ना, कौनो दिन ना कच्चा धक चापब ना, सही होइ जइहें। का भी कहत है रे? हम का कहत ही, सही कहत ही। अरे, ऐसे कहे के चाही? अरे, पूरा मारे यार, और वो नरक फान दीन यहाँ। का वा फाने हाथे चल रहा था? अरे, उनका खाना वाना ना बनो चाहिए यार बाबू। खाना ना बनाओ जी, खाना ना बना? ना बना, कहत यहाँ गैस सिलेंडर भरा के लाओ, तबे खाना बनाओ, चूल्हा पे हम खाना ना बनाओ। चूल्हा पे ना बना सकती भाई? पता ना, जा उन्हें समझा, और इनका समझाओ ना, भैया ना सुधार पाओ, हम उनका सुधार बताए देते ही। अरे, तो और कट कट के है, हम कट कट करे ही, भैया सुधारी ना पावत हाँ। तो जा तहीं सुधार भी रहो, का बताई? हम सुधारी, अच्छा, छोट होई, हम अब जाई उनका सुधारे। चला ठीक बा बे, हम आवत ही, ओकरे बाद बताई थे। ठीक बाटे। ठीक बा। बतावा ले, अब मेहरारू आकाशे चढ़ गए हैं, बिना सिलेंडर के खाने न बनाई हैं, लकड़ी में धुआं लागत बा ना, धुआं। मोदी जौन हाथ, मोदी दादा, एनहू आकाशे चढ़ाइन मेहरारू का, कहेन कि नाहीं, हमरे बहिनी बिटिया के नी आँखी में धुआं लागत बाटे, इनका सिलेंडर दे दी। अब बतावा, अब पूरा परिवार खाने न पाए। जब से सिलेंडर बंद कर दे हैं, मनसेधू लड़के बेचारे खाने न पावत हैं। ये एक घरे में घुसर के बैठे हैं, चुमार को लग सोवत हैं, कौनो काम के फिकिर नाहीं न। चली देखी ना, ई सार कचर कह दे, बड़ा अनुवादी हो जात बा यो। चली देखी कैसे ना खाना बनाई है, इनके सबके सुकुरई हम बताई थे। कैसा बुढ़ऊ, काय तू भहरात हा? अरे सिलेंडरवा कवन भैरवा निकाल धई दे रहा है कि यहाँ गिर पड़े, हम का बताई? ठीक है, बौरान रहा बा, हमेशा तो बतावत हा, सिलेंडरवा के धई दे बा। ये ठीक, हमरे गाँव के सारा मनई सुधर जाई, लेकिन ई बुढ़वा ना सुधरी, कहीं जना के नाती का जानी कब एकर दिन निचकात बा, हमरे नाई समझ में आ। अरे राम हो। अरे राम हो, ऐसे लगा सारा विपत्ति कहीं जना के नाती के ऊपर बा। अरे राम जी। अरे। झौड़िया तहे दिन है। चौरिया ता का धरे रहे हियां ते? चितवात नाई रहन का, सिलेंडर रखा रहा। अरे हम कोनो हम धरे, हम तुरंत घूमे गिर पड़े। अच्छा, चितवाई चाही, पी के ना चलाई चाही। हाथ गोड़ टूट गयो तो का होत? टूटी नहीं जाते का हम? का करे तब हरवा धरे? हम चूल्हा पे खाना ना बनाउबे। कैसे ना बनउबे? ऐसे ना बनउबे। चल के बाप बेटवा अपन चूल्हा पे खाना बनवा, हम नाई जानत, हम आटा पिसा सब सान के दई देवा करब, ठीक है? तोका त खाना बनावे के पड़े, चाहे जवन करे के। हम ना बनउबे, समझे, चूल्हा उल्हा चौकी पे खाना। तब तो तोर बाप आई कहे नाहीं, हमार बिटिया कुल काम करत है, इहे काम करत बे। काहे नाहीं करत है? सारा काम घरे के संभारे, चूल्हा पे हमसे खाना नाहीं बनत, हम ना बनउबे, बस सीधी सी बात है। का लागे तोहे खाना बनवे में? गैस लागी, गैस आइ जाए भर के, त हम समझ ले सारा खाना बने खियाई से। नाहीं त तू बाप बेटवा अपन चूल्हा जलावा, हम आटा पिसान सान के दे सकी। जा ते गैस भरा लाओ, जहाँ मोदी देत होई। हम देखे हो इतना तो तोहरे तेल ना लगाई, समझे? अरे जब गैस एजेंसी अब हइये नाहीं ना, तो कहाँ से ले आई? अच्छा, तो जा चाहे जहाँ से लेके आवा, हम नाहीं जाने, अपन पोवा हम खाई लेबै, समझे कि नाहीं? अच्छा, तोहका तो हम खियाउब, घबरा ना। खाब तो हइये, समझे कि नाहीं? तो का भा बाबू? का बार आज गिर पड़े, हाथ गोड़ देखा था हमारे चोटाई गई। इनके दशा सुन लेबे ना, चक्रिया की ही दरहिन गिर जाबे। जैसे गिर पड़ेन हेन। कैसे हम गिर गए हो? काहे नहीं गिर जाता हो? देखा था कैसे चापे चली आवत यहाँ। काहे ना चापी? देखा पहले कैसे रहे, इनके बाबू ये कहत रहे ना, देखा था। एक ही दशा एकदम खराब बा यार। अरे यार तू गार्जियन। बाप बेटवा के दशा खराब बा, हमार दशा नाहीं खराब बा, समझे? बाबू, तोरे घरे में आए के बाबू, अब हमें पकड़ लेना, इनके ऊपर हाथ चल जाए हमार। ठीक है, आवे दे बेटौना के ना, तब तहार खलरा न कुलवाई अरे हम। बेटौना तहार घूमत बाटे। ले बे, जा, जा, गरियावा ना होए बहिन से, जाना? बुलावा, ज्यादा बोलबू ना। का करबा, मरबा का तू हमका ससुर? का जाना दिया? हाथ उठाओ। हे भगवान, हाँ, उठाओ। हम भाग जाओ। उठावा तू तो। हाँ, ना, ना, मिले तो कुल होइ सकत है। का होइ सकत है कुल? का करे चाहत आ तू, हम पूछत ही। चल ठीक है, तै आटा सान, चलत ही हम चूल्हा में आग बार के लकड़ी हलाउब। हाँ, जा, जा बारा, हम लेके आवत ही। हाँ, ठीक बा, जात ही हम, जा। दहिजरू के नाती का जानी कहाँ से आई, हमरे पाले परा बा। बतावा, जवन कभौन के ही हम उहो करे के पड़त बा। अपने माई बाप के राज हम कुछ ना करे, लेकिन बिटिया बेटवा के राज में कुल करे के पड़त बा। मचिसवा, अच्छा, हाँ, बातो आगे में। कसो बुढ़ऊ, तोहर अगिया बरी कि नाहीं बरी? बारत ही। औकात समझ में आई गया का तोहर चूल्हा में? ज्यादा चिल्लाबू ना, ये चैलवा उठा के मारब ना, होइ जाए दिमगवा ठंडा तोहर। हमका तू चैला से मरबा? एक ही तो चूल्हा जलाए नहीं पावत आ, तू हमका चैला से मरबे? अरे अपने माई बाप के राज हम कबो ना एका के रहे जौन तै हमसे करावत है। तो जलावा, हम आटा गूंथ के रखे ही, ओकर पोवा, समझा कि नाहीं? नाहीं आटा टाइट होइ जाए तो बाप बेटवा मिल के साने फिर। हमारा इतना दिमाग चाट लिहा ना कि बर्दाश्त ना है ना, तो हम का करी, अब रहाइश ना है ना मरी। का करबा? करे लायक का आय कि चूल्हा तो जलाई नहीं पावत। एक से बढ़ के एक दिखाली भैया, कसम से माल तोरा ससुरारी में। अरे, इनके चंपक भौजी घरा के से हलचल होत बा, रुका, चली देखी तो। बहुत के सब झगड़ा टाइप, बहुत हल्ला गुल्ला होत बा। जलउबा कि माछी मरबे? हमरे बस के ना नहीं। काहे नहीं बस के बा? अरे, चंपा भौजी बुढ़ौना से अपने पता ना कैसे लकड़ी उकड़ी जलवावत हियाँ, चूल्हा फुकवावत हियाँ। लागत बा कुछ गड़बड़ बा। जाई जल्दी लंठुआ के बताई, ना तो फिर वहीं लकड़िन फुकवइहें। अरे 80 चुटकी ना दे ताल, अरे 80 चुटकी ना दे ताल, रगड़ के पीरो मुँह में डाल, तब देखा खैनी के कमाल। 80 चुटकी ना दे ताल, रगड़ के पीरा मुँह में डाल। अरे बाप रे बाप, सारे जवान। का बे लंठुआ? कह दे तोका कहित बे, जब तोसे नाम ना आया, तुम्हारा नाम चंठुआ है। अरे सॉरी यार, तो वो सब बात छोड़ा यार, पहले घरे चल के देखा तोरे का होत है। का घरे होत बा हमरे? अरे तोरे बूढ़े बाप से तो वो भौजी, हाँ। चंपा भौजी का करती हैं? चूल्हा में लकड़ी डरवा के फुकवावत यहाँ। चुप रहो बे, हमरे बाप से आज तक कभू ना कराओ, हमार मेहरारू इतना अरे चला देखा, हियाँ गाना गाए ना होए, पहले ओका देखा। अरे हम आँख धोखा ना दे, हम अपने आँखी से देख के आवत ही। आँखी देख के आवत है? हाँ। काहे बरे चूल्हा में लकड़ी डावत है? अब पता ना काहे का, वही में डरवाए के फुकवावत बा मुँहे से। मुँहे से? हाँ, इतनी मोट मोट लकड़ी चूल्हा में डरवावत बिया। सिलेंडरवा त कहूँ ना चुक गए, हमरे बाबू से खाना बनवावत बे। पता ना काजनी काहे का, चल देख। चल देखी तो। चल। चल तो। सारे हियाँ सुरती बनावत हा। अगर बात तोहार झूठ निकरी बचई, तो का जान ला फिर तोहन गलतिया बात तक हमार मेहरारू ऐसे बोले ना। हाँ, चला ठीक बा, जब झूठ निकरे तबे ना। चला, ले देखा। कहो बाबू, ई का करता है? का करते ही, सबेरे से खाना पानी ना खाए कुछ। खाना ना खाया तो कि चूल्हा में का करता है? जबरदस्ती देखा तात लकड़ी जलवावत बैठा है। के? तोर माई है। वो हमार माई है, तोहरे शरम ना लगत, मेहरारू हमार। जब से आई बाटे ही, मारे बा तांडव के बा हमरे ऊपर। काहे का? काहे बा गैस नाई ना। का भाव डार्लिंग, का भाई बाबू से तू बरावतिया है? चूल्हा जलावा, हमसे चूल्हा पे खाना ना बनी, बस सीधी सी बात। तो तोका पहिले ना बताइ दिया, चाहे सिलेंडर खतम बा, हम भराई ना ले होई। हम बताउबे कि ये बताए? हाँ, पहिले बताइ दिया होई। बताए, चूल्हा में आगी बारत है, चितवात ना आए सब जने के। अब हमका का पता, हम बताए अपन खाए चला बस जाता गरम गरम तेल के मिलत रहन, उहे खातिर यार। बाबू से कहते ये बरावत है। त केसी बराई के है? अरे तैना बार पाए है। हम काहे बारी? चूल्हा में का हम ना बनउबे अब खाना। अरे हथवा मेहंदी लाग बा। करे मेहंदी लाग तो मेहंदी छूट जाए। ये चार मनई देख के हमका बुराई करे हमार। का बे लंठुआ, केस मेहरारू है तो? बार दे ना, हमसे का मतलब है? वो बार दे। तब का भा? इतना बल बल बोलबू ना, तो मारब कनपासा तोहर फाट जाए, का जानू बाप से, बुढ़वा बाप से मेरे तू खाना बनवावत या। आ ज्यादा बोलबे ना, पेलहाट देबी है तोहरे मुँहना में, जाना कि ना हमसे ज्यादा बोले। देखा, जब तोहका चापे दौड़त बा, तो हमका काव करे, जान ले। का करबे का? तीनों जने मिल के चूल्हा में आगी जलाए के खाना बनवा, हम सीधी जानी थी बस बात। का चाहत आज तीनों जने, हम पूछत ही? का चाहत है? का खाना चाहत है और का चाहत है? तीनों जना वो आटा सान के रखे ही, ओकर लिए एक बनवा, समझा कि ना? ज्यादा कानून जिन करा हमसे। पगला जिन, आज के दिन बनाए तो देखा डार्लिंग, सब सामने बुराई जिन करा। हाथ ना रखे। रख दे, ना। गोड़वा छुई ला, गोड़वा लंठू। चुप रहो बे, सर, कैसे कहे हमार नाम चंठू है? तब सारे ही तोरे जाति सब होत बा यहाँ करे। तबे कहत रहे को से बियाह न करा, वो गाँव के लड़की सही ना होती। का भाई है सर, ये का भाई है? हटा त तनी तू, का कहा था हम पूछत ही। आए देखत तही बुढ़वा ससुर से चैला डरवावत यहाँ चूल्हा में। काहे ना डलवाए, तोहार काहे भभबाता है? आए भभबाए ना, बुढ़वा मनई से तू चैला डरवबू, चूल्हा फुकवबू? तोहार मिजाज गरमात बा का, पूछत ही? अरे सबही के दिमाग गरम होई जाए, मिजाज ना। जाए अटवा लिया, तू ही पोई देना रोटिया, हम हम काहे पोई देई? तब फिर का तोहरे लागत बा, तू ही बने खियाई देना। तो का, बोल, काहे? तो का सारे कहे बियाह न करा। बोले वाला की बार बार काहे तो बोला था के? तू है कहा था मेरे घर में तीसर का आदमी के बोले? ले जा सारे का पहुंचाई का जल्दी। अच्छा चल। ए, भाग के ना आई है, समझा बुढ़ऊ हम। भाग के ना आज ये काम करे, खाना बनवाए आया है। गैस भराए के लेके आवा। गैस तो ना भरावे जाब हम। हम चूल्हा पे खाना ना बनाउब। सारी गलती मोदी के है, हमार ना होई। मोदी। तब तो मार मोदी, मोदी करत रहू, मोदी, मोदी। अब मोदी कह दे दे सिलेंडर। अखियाँ में धुआं लागे लाग। एक बात बताई बुढ़ऊ, चूल्हा जलावा, तीनों परानी बैठ के रोटी बनवा, हम चले, समझे? लिया गरम गरम मौखा। एका बेटखई के बिटिया से कहाँ चुन के लाए थे? हम का बताई, ऐसे हम बियाह करके फंस गए बाबू। एक आठ लड़का हो जातन तो सोचत रहे कहीं रह दे, घर पड़ी रहता है। जा, अब वही नैहरे में होए ओकरे लड़किया। नैहरे में? हाँ। तब ही नैहरे भाग, भाग जात का? अरे, वो गए, अब जा थामा। यार, ये हमहू चलेन घरे। काहे है भाई, काहे भगा हा? तै सारे जाओ का जल्दी से नहीं सही कर। अगर बांध पाओ तो बांध। अच्छा। सही नकली लगाओ। ठीक है बाबू। ना तो करी बाद हम घर द्वार छोड़ चला जाओ। ना, घर द्वार जिन छोड़ के जा, जाते समझाओ पहले। सबसे ज्यादा गलती सारे के हमरे बेटौने के बाटे। दिमाग खाए लेवा, दिन भर घूमे, कौनो कामे के ना धामे का, और ये घर में घुसुर के नहीं सोइहे और कौनो काम नाहीं ने। दहजरुक नाते जब तक सिलेंडर आई ना, तब तक तोहरे दुआरे हम गोड़ न धरब, चाहे जवन होई जाए। कहाँ, कहाँ है, ए, कहाँ? जाते अपने घरे और कहाँ? का कराई? घर ती है ये? अच्छा, सिलेंडर भराए के लई आउबा, तब तोहरे दुआरे हम गोड़ धरब, नहीं तो अपने घरे जाते। ए महारानी जिन जा, पड़ी रहा घरे। ऐसे घरे में हम आग लागे बरी जाए, दहजरुक नाती हो, समझा कि ना? काहे इतना गरमाता है? सिलेंडरवा भरवाई दे। वो हम तीनों जने परानी जर के मर जा, दहजरुक नाती। भराया। भगवान हो, इतना गरमा गई बे। अरे तो बबुआ चूतिया पता ना कहाँ से उसे झगड़ा कर लिया ना, भाग के चले जाता। हम हो गया रणुआ एकदम मच रहा। का भगवान, रणुआ कह के हमार बाप, बाप ऐसा पी लगा।